अरे बूढ़ा, तनी जोर जोर से सारा, जैसे लागत है तू तो पाका सुहरावे थियो। उहा एड़िया तनी ऐंठ के सारा, ऐंठ के, बहुत पिरात है, बहुत दर्द होत है एड़िया में। का बनवारी के बप्पा, जिंदगी भर हमार उहे जंगरा नाई है। जानते हो, जुलजुलहा हाथ हमार होई गया, हरदम जुलजुल जुलजुल करते रहित है। तो जितना हमरे बलबूत है, उतने जोर से तो दबाइबे। अच्छा दादा, दबाओ, जैसे दबाओ तू वैसे दबाओ। बस थोड़ा मोड़ा 9-10 के और जंगरा तनी लगा दो, फर्क कर दियो। हाँ, हाँ, ठीक है बनवारी के बप्पा, ठीक है। ये एड़िया पिरात है? हाँ, हाँ, वह गोदरिया, वह गोदरिया तनी दबाई दो जांगर लगाई के। अच्छा बूढ़ा, खाना पीना तो होई गया, अब हमन के सूते के टाइम I गया। तो तू तो जानते हो, बिना तोहरे मुँह से गाना सुने हमरे नींद नाई आवत है। जैसे लड़कवे जैसे लोरिया सुन के सूता ना, वैसे हम तोहर गाना सुन के सूती ला गाना। तो एक ठो गाओ तू कौनो बढ़िया चटकदार गाना। का बनवारी बप्पा, रोज रोज तू हमें परेशान करे रहत हो। अरे उहे जवनिया वाला कुल चीज तुम्हें सूझाला? बुढ़ाई गयो, तनी दनिस्ता में आ जाओ, अक्ल बुद्धि सीखो। बिटिया पतोह दमाद नाती नतकुर वाला होई गयो, और रोज तुम्हें हम गाना में सुनाई? बूढ़ा हो, हम बुढ़ाई गनी का हम मानित हैं, लेकिन दिल, हई जौन दिला होत है, ई कब्बो नहीं बुढ़ात है। हमार जौन दिला है ना, अबहिन तक जवान है। जानियो, अब सुनाओ एक ठो गाना। हाँ, हाँ, सुनाइत है। जानित है ना, बिना तू हमरे मुँह से गाना सुने सुतबो ना आई है, नींदिये नहीं आई। तो सुनो, गाइत है गाना। हो हमरे नींद नहीं आवे आधी रात में, पिया तोहरे याद में ना। हो हमरे नींद नहीं आवे आधी रात में, पिया तोहरे याद में ना। जैसे सुतिला सेजरिया पिया बतिया, नींद आवे पिया भरी बरसात में, पिया तोहरे याद में ना। नींद आवे भरी बरसात में, पिया तोहरे याद में ना। हमें नींद नहीं आवे आधी रात में, पिया तोहरे याद में ना। ओ हमें नींद नहीं आवे आधी रात में, पिया तोहरे याद में ना। हम तो सासू से बताई, सासू हमें समझाई। चली जाओ अपने बिरना के साथ में, पिया तोहरे याद में ना। चली जाओ अपने बिरना के साथ में, पिया तोहरे याद में ना। हमें नींद नहीं आवे आधी रात में, पिया तोहरे याद में ना। हो हमें नींद नहीं आवे आधी रात में, पिया तोहरे याद में ना। ननदी खूब मुस्काई हमें देख के खिसियाई। हमें कहे रहो अपने औकात में, पिया तोहरे याद में ना। हो हमें कहे रहो अपने औकात में, पिया तोहरे याद में ना। हमें नींद नहीं आवे आधी रात में, पिया तोहरे याद में ना। अरे बूढ़ा, तोहार गाना सुन के तो मजा आइ गया, एकदम से मजा। का भे बूढ़ा, का भे तुम्हें? अरे हमर सांस फूलत है, गाना गा दिया ना, एगो तो सुइया फूले लागा यार। मशीनियो नाई बा यार, पता नहीं काल का रतिया खाई दिहन, भुलाई गन, मिलते नाई बा। अरे बाप, अरे दादा, अरे बाप, अब का करी दादा, अब का करी? मशीनिया तो नहीं मिलत है, अब का करी हम? एक काम करो, तू लेटो, अब लेटो, हम तुम्हें भाप देइत है, लेटो तू, लेटो बूढ़ा, लेटो जल्दी से। हाँ, हाँ, लेटी है दादा, नहीं मर जाबे हम, ऐसे में सांस फूले लगा हमार। हाँ, हटो तू, हटो, हटो, हम लेटी थे, हटो। खोल मुँह, खोल, खोल मुँह, तोका भापिया दी हम, खोल। बुढ़िया, तोका कुछ आराम मिला है? राहत मिला कि नहीं कुछ? हाँ, हाँ, मिलत है, आराम मिलत है। हाँ, हाँ, हाँ। रुक जा, थोड़ा सा और दे दी फफावा, तोर सांस फूलब बंद हो जइतो। बड़की जिज्जी, ललका जिज्जी हो, जौन हम अपने अखिया से देखी था, वो तारो सब देखत हियो। रास लीला की सपना हो, हमरे सपना देखी था। अरे नाही रे दखिनहिया, ई कुल सपना नाई हो, ई जौन देखा जात है हमरे, ई कुल हकीकत हो, हकीकत। देखो, देखो ई बुढ़िया बुढ़वा के लाज हया कुल धोए धाए कुल पी गए हैं नन्हरे। और जौन उमर है, उमर के अपने मार दिए हैं गोली। देखो, देखो कैसन एक दूसरे के ऊपर। अरे मोरे माई रे, छी, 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 छी। या बड़की जीजी, ई उमर में ई कुल करत शोभा नाई देतन पसंद के। छी दादा, बुढ़वा चुम्मा लेत है, उहो इंग्लिश बुढ़िया के। छी, थू, थू, थू। ई कुल हुआ था दादा बुढ़िया बुढ़वा में। कुल गए हले दादा, एक्के लगे सोई के। बाप रे दादा, हमरे तो एकदम से शॉक लग गए, ई कुल कारनामा देख के। गुस्सा लागत है हमरे बड़ी तेज से, ई बुढ़िया बुढ़वा के ऊपर। गुस्सा तो हमरहू लागत है दखिनही बुढ़िया बुढ़वा के ऊपर। हमार इहे जियरा कहत है कि चढ़े एड़ा मारी वही पुट्ठवा पे। मने देखो, उमर के भी लिहाज नाई करत हयन बचन। मने तीन तीन ठो पतुआ घर में हन, आ इनके दुनो जने के देखो रास लीला। बाप रे बाप, दादा रे दादा, उ आवा पर भगवती माई लूट के हंगावत लेके चली जायन पचन के। अरे मोरी मैया रे, जा दादा, छी छी छी, थू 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 थू। इहो नाई सोचत है कि बुढ़िया बुढ़वा कि हमरे घर में तीन तीन ठो पतुआ हन, अब उन्हें देखिहैं तो का सोचिहैं हमन के बारे में। कम से कम सोचे चाही ना बुढ़िया बुढ़वा के। देखा कैसन रंगरलिया मनावत है बुढ़िया बुढ़वा। हे बुढ़ऊ और बूढ़ा, हे, नाई सुनात है, तोहरे पतन के शरम नाई लागत तनिको? कुल लाज शरम तोहरे दुनो जने धोए धाए पी गए हो। उठबो अब हमरे ऊपर पर से, उठो, उठो, उतरो, उतरबो अबे, नहीं मेरे दूसर कुछ सोच लिहैं, उतरो। का हो रे मोटकी, का कहत है ते? का हमरे सब लाज हया धोए धाए पी गए? मने तोहरे सबके ई कुल करत यह उमर पे शोभा दियत है तनिको? आय? शोभा दियत है तो बताओ। मटकनो भैंसियो हाथी नंदनऊ, कौन करो हमरे सबके करत शोभा नाई दियत है? का करी थी रे मटकनी, का करी था? बोल, बोल, काहे आधा अधूरा बतिया बोलत है? बोल, पूरा बोल। साफ साफ बोल ना भतार काटी मांग हउनी। ओहो, मने सूत के कौन करम करत रहे तोहरे दुनो जने? तुहे पता नाई है बूढ़ा, इतने तू सीधे सादी बनत हियो। अब हमरे सब अपने मुँह से बोल के बताए, हमरन के शरम लज्जा नाई है। उ कुल तोहरे ही सब बोले पाइब, हमरन के बस के बात नाई है ई कुल बोले के। बुढ़िया रे, हमें लागत है एन्हरे कुल और समझ लिए हैं, एन्हरे और कुछ गलत सोच लिए हैं, बहुत गलत कुछ सोच लिए हैं दादा हमन की। एन्हन के बताओ, बताओ हमरे सब का करत हैं, बताओ। अच्छा, तो अब समझ में आए, तोहरे सब इहे समझियो कि बुढ़ापा में हमरे सब मौज मस्ती करत रहेन। हाँ, तब का, तोहरे दुनो जनी रंगरलिया मनावत रहो, मुँह में मुँह डाल के अंगरेजी चुम्मा लेत रहो दुनो जनी। बाप रे दादा, थू, वो बाप रे जाए। अरे भतरा काटो लोले लाल के बिटिया, रह जाबू तोहरे तीनों जने पगलाइट के पगलाइट हवे। अरे वो कुल करम नाई करतन हमरे सब। अरे तोहार जौन ई बुढ़ऊ बाटे, रोज हमसे गाना सुनाला, रोज सुनाला। बिना एक गाना सुने सुतता नाई, एन्हे नींद नाई आवत बिना गाना सुने। लड़कन के जैसे लोरी सुना जात है रोज, वैसे एन्हे गाना सुना जात है, रोज हम एन्हे गाना सुनाई था। ई तोहरे सबके नाई पता होई। तो आज हमार रोजन भपिया ले वाला मशीनिया नाई मिलत है। एन गाना सुनाओ कहि दे, आ सुना दियन तनी जोर से गाय दिहन। बस हमार सांस फूले लागा। मशीन तो हराई के मिलते नाई है, कहाँ कहाँ गए, पता नहीं कहाँ लापता होई गया। तो वो लटाई के वो हमरे फूकत रहे, भाप दियत रहे। जानी कि नहीं भतार काटो लुआ। अरे तोहरे पतन के दिमाग में कुछ और चलत रहा था। तोहरे पतन एकदम खतरनाक खुराफातिन होई गए हो। हाँ दुलहिन लोग, जानती हो तोहरे बूढ़ा के सांस फूलाला, सांस फूले वाली मरीज है ना। तो आजो सांस फूले लागल गाना सुना है, तो लटा के हम सांस देते रहे, फूकत रहे इनके मुँह में। ए बुढ़ऊ, बूढ़ा, हमन के चूतिया न बनाओ, जाने? और केहू बनाए चूतिया, हमन के नाई बना पाइबो। मने तोहरे पतन के शरम नाई लागा? तीन तीन पतुआ घर में है ने, तोहरे पतन के कुल करत शरम नाई लागा, कुल लाज हया धोए के पी गा हो। शरम नाई लागा? बेशरम लोग, हमार मुँह ना खोलवा, तोहरे पतन एकदम से अपन लाज शरम पूरा धोए धाए पी गा हो। हे दलिद्दरवन के बिटिया वे, हमन के जौन बोले के रहा, तौन बोल दिहन। अब विश्वास करो, चाहे ना करो। तोहरे तीनों जने माई नाई हो हमन के, जानियो कि तोहरे सबके बैठ के ही समझाई, सफाई दे। समझे को तो समझो, ना समझे को तो ना समझो। अब हमारी भखरे में जाओ, चूल्हे भाड़ में जाओ तोहरे तीनों जने। अब जाओ तीनों जने अपने अपने कमरा में, हमन के सूते दियो। भोरे में हमरे सबके 4 बजे आँख खुले जाता, जाओ अब तोहरे सूता, हमन के सूते दियो। ये हमन के सूते टाइम है, जाओ अब तोहरे। तोहरे सबके ना बहुत गलत फहमी हुआ था। अब जा तो कि ना तोहरे तीनों जने अपने अपने कमरा में, जाओ। जाओ, हमन के आराम करे दो, जाओ। हाँ, हाँ, तीन महीना हो बुढ़ऊ, जावा ना जाई तो का करे जाई, तोहरे दुनो जने रासलीला देखा जाई ही। जाब, जाब, लेकिन तोहरे दुनो जने कान खोल के अपन सुन लियो। आवे दो कलुआ के बापा के फोन है, आवे दो तो तोहरे पतन के करामात बताए थे कलुआ के बापा के। पारा ना गरमाओ हमार तीनों जनी, नहीं बच्चा ही लबे बाहर मारब तीनों जनी के। चली जाओ तोहरे तीनों जनी हमरे आँखी के सामने दूर हो जा, चली जाओ तुरंत। चलो बड़की दीदी चलो, ई दूर जनी मुँह ना लागो, चलो यहाँ से। चलो, चलिए अपने अपने कमरा में सो जा हमारे, चलिए।